ई आज हमरे कल्लू पता नाई कान कहाँ है, मिलत नाई, एन्ने हेरित बा कब्बे नाई से ती। पता नाई कान कहाँ घूमत है, रोजे तो हम्मे यहीं रहिया मिलत रहे इतने टाइमिया। का करी हम, कहाँ कहाँ हेरी एन्हे बताओ, मिलत नाई है कल्लू हमरे, पता नाई कान कहाँ है। पता नाई खाना ना खाए हैं कल्लू हमरे कि नाई दादा। मिल जाते तो हम उन्हें जौन बतावे आए बाटी तौन बताए देत। का करी हम, कहाँ हेरी, हमरे कुछ समझ में एक्को नाई आवत बा कि कौनी लंग हेरी एन्हे, यही रहिया मिलत रहे तब ना तो यहीं चली आयन। अब कल्लू हमरे मिली जइहें तो उन्हें कैसे बताइब दादा, हमें बतिया कैसे बताइब, कवन करिया जा लइके दादा। ई दर्द कल्लू हमरे कब्बो नाई सह पइहें, कैसे बताइब दादा, हम सह नाई पइहें कल्लू हमरे ई दर्द। का करी, बचपन का प्यारो बहुत हमदर्दी हुअत है। जितना दर्द हमरे हुए, उससे ज्यादा दर्द तो हमरे कल्लू के हुई। अब का करी, जितने जल्दी हमरे कल्लू मिल जाते, जल्दी उन्हें बताई जाई घरा दादा, नाई अम्मो पापा हमरे हेरत होइहें। पता नाई आज कौने लंग निकल गए, कौने लंग हम हेरी एन्हे दादा, कौने लंग हेरी, जितने जल्दी मिल जाए उतना ही ठीक बा दादा। ए हमार कल्लू, कहाँ हो तू, कहाँ हो हमार कल्लू? अब नदिया कोरियन जाई हेरे कि मंदिरिया के लंगिया जाई, कौने लंगिया जाई हेरे हम दादा कल्लू का अपने। चाहे जहाँ होइहें कल्लू, लेकिन हमरे ही चर्चा में लाग होइहें, चाहे जहाँ होइहें, हमरे ही चर्चा में जरूर लाग होइहें कल्लू हमरे। अच्छा चली तनका मंदिरिया के लंगिया हेर ली, देखी कौन पता मंदिरिया पे कल्लू हमरे। लागत है कि वह मंदिरिया देखात है। अरे बाबा जागा हो। ए बाबा तोहके चाहेली परबाती, कौनो पगली के हमरऊ तू फेर दाना माती। जैसे तोहके चाहेली परबाती, कौनो पगली के हमरऊ तू फेर दाना माती। हे बाबा, आज तू हम्मे हमरे फुलगेना से मिलाई देहो बाबा। चाहे जौन हो बाबा, हम्मे तू हमरे फुलगेना से दूर ना करे बाबा, आज हम्मे फुलगेना से मिलाई देहो बाबा हमरे। बहुत दूर दूर से दौड़ियान बाबा, आज तू जरूर हमार मनोकामना पूरा करे बाबा, फुलगेना से मिलाई दे बाबा आज हम्मे। हो झलक दिखला आजा, एक बार आजा, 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 आजा। ओ फुलगेनवा आजा। आज आपन शक्ति दिखाई दे बाबा कि तोहे में कितना शक्ति है, दिखाई दे सबके आज। अरे कल्लू, तू यहाँ का करत हो? तुम्हें कब्बे नाई से हम हेरित बाटे। अरे फुलगेना तू? हाँ कल्लू, हम तहार फुलगेनवा। वाह बाबा, आज मान गएन तोहरे में कितना शक्ति है बाबा, आज दिखाई देहो तू आपन शक्ति। तो फुलगेना तू यहाँ कैसे? का बताई कल्लू, तुही के हेरत रहन कब्बे नाई से, यहाँ वहाँ बहुत हेरन तो कहन जाई मंदिरिया देखे, कौन पता वहीं हुए। और सही में तू मंदिरिया पे रहो। हाँ फुलगेना, आखिर में भोले बाबा हम्मे तुहे मिलाए दिहिन। हाँ कल्लू। तो फुलगेना और बताओ हाल चाल। हमार तो ठीक बा कल्लू, आपन बताओ। बढ़िया है फुलगेना, तू अपने बताए रहो, हमार एकदम ठीक बा। हमरो ठीक बाटे कल्लू, एकदम हम ठीक बाटन। अच्छा फुलगेना, एक ठो बात कही। कहो कल्लू, तू डरात काहे हो? अगर तुम्हें बुरा ना लागे तो एक ठो गाना सुनाई दे फुलगेना। हाँ सुनाई दे कल्लू, ऐसो कि बहुत दिन है कि तहार गनवा नाई सुनेन हम। अच्छा तो लियो सुनो। कि रोजे भोरे भोरे उठी गोड़ा लागी, रोजे भोरे भोरे उठी गोड़ा लागी, दुनु हथवा पसारी तोहरे के शिव जी से मांगी। ए जानू हथवा पसारी तोहरे के शिव जी से मांगी। अरे हमार कल्लू, हम नाई जानत रहन कि तू इतना बढ़िया गाना गावत है, रोज तुमसे हम गाना सुनाए हमार कल्लू। लेकिन माने के परी कल्लू, तहार रगिया बहुत नीक के बैठत है। हाँ फुलगेना, वैसे कि थोर बहुत तो गाय लेत है। अरे नाही कल्लू, ऐसे काहे कहत, थोर बहुत नाही, ये जान ले सबका सुपरस्टार के फेल कर देबो। सही में फुलगेना? हाँ हो कल्लू। Thank you Phulgena. अरे हो ले कल्लू, जौन हम कहा आ रहे तौन तो भुलाई गए तुम्हें देख के। काओ फुलगेना बताओ। अरे कल्लू, हम काओ बताई, बहुत बड़ा अनर्थ होई गए। का होई गए बताओ फुलगेना, कैसन अनर्थ होई गए? अरे हमार कल्लू, हम कैसे तुम्हें बताई दादा अपने मुँह से? ये दर्द तो सही नाई पाइबो हमार कल्लू, हम कैसे बताई दादा तुम्हें? अरे तू बताओ फुलगेना, अब तू रोइबो तो हमहू रोई देब। नाही हमार कल्लू, तू आँस ना गिरायो। तोहार आँस गिरी तो जान हमार खून गिरी कल्लू। अच्छा फुलगेना, अब तू आँस ना टपकाओ, साफ साफ बताई दियो। अच्छा ले सुनो कल्लू, हमरे अम्मा पापा हमार शादी तय कर दिन कल्लू। अरे फुलगेना, ये तो बहुत बड़ा अनर्थ होई गया दादा। अब हम कैसे रहब दादा तोहरे बिना फुलगेना? अब हम ना रह पाइब, अब हम ना रह पाइब, अब हम मर जा फुलगेना। ऐसे ना कहो हमार कल्लू, ऐसे ना कहो। नाही फुलगेना, एक तो तू ही रहो, तू ही कैसे देख देख जियत रहन, अब हम मर जा फुलगेना, अब हम ना जी पाइब। नाही कल्लू, ऐसे ना कहो कल्लू, हमें बहुत तकलीफ होत बा। नाही फुलगेना, हम जानी थे तू हमसे बहुत प्यार करत हो। हाँ हमार कल्लू, हम तुमसे बहुत प्यार करी थे, बहुत प्यार करी थे। लेकिन कल्लू, हमार तहार खुशी ज्यादा दिन तक चला नहीं। हमरे तोहरे बीच में बहुत बड़ा दीवार खड़ा है कल्लू। जैसा मेरा प्यार है जान तुझे किया है, बचपन का प्यार मैं भूल नहीं जाना रे। अरे हमार कल्लू, ऐसे ना कहो दादा, ऐसे ना कहो हमार कल्लू, तोहार प्यार हम बचपन तक का मरे तक के ना भुला पाएब कल्लू। हाँ फुलगेना, हमरे तोहरे प्यार में कितना बड़ा जहर फैल गया फुलगेना। हाँ कल्लू, अब का करा जाई, जौन तो हुए के तौन तो होबे करी। अब तो कुल अम्मा पापा के हाथ में बा कल्लू, अब का करा जाई? हाँ फुलगेना, माई बाप के इज्जत से बड़ा कुछ नहीं होत फुलगेना, माई बाप का इज्जत है तो सब कुछ है। अरे हाँ हमार कल्लू, तोहार सोच विचार इतना सही बा, का बताई हमार कल्लू, यही पे हम लुभान हैं कल्लू। हाँ फुलगेना। अच्छा तो कल्लू, अब हम चलत बाटे घरे, अम्मा पापा हेरत होइहैं कल्लू, अब जाए दो हम घरे। हाँ फुलगेना, चलो। फुलगेना बाय। बाय कल्लू। अब हम का करी भोले बाबा, हमरे कुछ समझ में नाहीं आवत भोले बाबा, अब तू ही कौनो रास्ता देखाओ हमें। अब हमार फुलगेनवा तो चली जाई हमें छोड़ के भोले बाबा, अब हम का करब भोले बाबा, अब तू ही कौनो रास्ता देखाओ हमें। भोले बाबा, अब कुल तोहरे ही हाथ में अब भोले बाबा, चाहे लेवो तो हमरे फुलगेनवा से हमसे दूर कर देबो और चाहे लेवो तो हमरे फुलगेनवा को हमरे पास भेज देबो बाबा। लेकिन बाबा, जहाँ तक के करो, हमार फुलगेनवा हमसे दूर न हो पाए बाबा। जय भोलेनाथ। देखत हो भैया लोग, हमार फुलगेनवा तो छोड़ के हमें चली गए। अब हम का करी दादा, हमार फुलगेनवा हमें छोड़ के चली गए। अब कुल नहीं भोले बाबा के हाथ में बा भैया लोग। और भैया लोग, तोहरो सबका हमार मदद कर सकता बा, तोहरो सब पूजा पाठ करो भैया लोग कि हमार फुलगेनवा मिल जाए हमसे। जय भोलेनाथ। बस भैया लोग, आज के वीडियोवा यहीं तक रहा और वीडियोवा बिहान देखो। लेकिन भैया लोग, कमेंटों में जरूर बताओ कि वीडियोवा कैसन है। चलत है भैया लोग, हर हर शंभू। जय भोलेनाथ।